ये घूम के आवत है बहन, जंगले में घूमे, चला मजा आ जाए। सुना है भूतो भूतो आज। अरे, तो डरवा आदमी, भूतो तो बहुत डर लागत है। अबे छोटका, तू तो डरात है बे। और क्या? सब दे। अबे यार, कितना नीक लागत है, लेकिन बात चंदन की लकड़ी बा यार। बे छोटकौना कहाँ है? हाँ। अरे, अरे यार, कहाँ का? यार। भाई साहब, जल्दी सेरा ना है तो यार, घरे वाले का कहबे यार? हम तो लागत भूत लगे। चला यार, जल्दी सेर जाए ना, अच्छे भाई साहब, घरे वाले बहुत बिगड़ गए यार, चला तो। चला यार। कहाँ गई है कहाँ पर? अरे, अरे, उठा बे, उठा, उठा। अरे, अरे, अरे यार, लागत है ओकरे भूत ऊत पकड़े है। आज मरत मरत तो हो जाते बस। फिर हम का करे, उहे तो रहा है। हाँ, लेकिन यार। लागत है ओकर कोनो ओझा ओझा ले लिया। ये जंगलों में गिन जानी थे। चला तो चल जाओ, नहीं ले आई। बच्चा बात की झाड़ दे। अरे, झाड़ देता है राजू। चला। चला। तो कैसे पकड़ गया? अरे, काहे की बा? हम टांग पकड़ी, तू हाथ पकड़ा। चल, तो एक बात है, ये पकड़ा ना। पकड़ दे, पकड़, पकड़, पकड़। चल, चल। वाह, वाह, पंडित जी, वाह। रुको, रुको, रुको। देखें तो रच्चा, इनका भूत पकड़ ली, चुड़ैल पकड़ ली बा। का भा, का भा? चुड़ैल पकड़ ली। बैठा, तो बैठा, बैठा। रुको, रच्चा साफ कर दी। अरे यार, ये आए हमरे से घूमत रहे हैं। तो पिछवा से पता नहीं कैसे हेरा गए, इनका पकड़े तो यार, एस करतन देखत ना यहाँ। यार, इधर, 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 हट, हट, हट। कहाँ से है? कहाँ है? कहाँ चुराई लाते? उझवा का बोलत बे? ये बोलत है, साथ संस्कृत पढ़े हैं, हम तो इंग्लिश पढ़े हैं, ये सारे। No, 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 no. इधर बैठा। अरे, इधर बैठा। अरे, इधर बैठा ना, चाप दे रहे हैं। इधर बैठा। बैठ। और चप्पल को हटाओ, उधर करो। अरे, हटा दे। ए, चलो इधर आओ। हट। और बात सुन। आए मेरे साथ। ना चढ़ बैठे, उठा के सही हो जाए। अरे, गुरु, ठीक हो जाएंगे ना? अरे, एकदम सही हो जाएंगे। देखा बार, रेखा पार देता, ये मैं कहीं, ये मैं से भाग ना पाई है, निकल के प्रयास न कर पाई है। निकल जाए तो बताया था। यार, इधर। अरे यार, गुरु जी, भले कह दिया बस। यार, चुप रहा तू। अगर ना भले हो जाए, बताया। यार, रात हो तो भले कह दी जल्दी से, ना मार खाम। ज्यादा जल्दी करा ना तो भाई, ओकरे पर, तोरे पर कह दी, उठाए के। अरे ना, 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 ना। ऐसे हाँ, तो शांत रह एकदम। ठीक है, ठीक है। No, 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 no. मती है तो अपने घरे से है। नहीं काम है, नहीं। कुछ होता है बीच बोल जी। ये डर गया, हम तो डर गए थे। इल्यूजनियस है। साइन करता का हो? नहीं यार, ये मंत्र पढ़ते, मंत्र। हमको लगा चेक बनाता है। का चाहिए के? बलि बकरा। ये का बनाओगे? हम दोनों के। अरे, अरे। नहीं, दोनों तीर लगे घुमावे। अरे, उन्हन खुदे ही मारी गए हैं, उन्हन के ले जाबे? हैं? मैं छोड़ना, अपने पति को बुलाऊंगा। छोड़ दा। अच्छा, तेरे पति हैं? हाँ, दोनों मिली मिल के मारा इनको। बुला ले, बुलाओ अपने पति को। बुलाओ। ये देखो, तुम जाओ। बुला, निकल, दिखाओ, बैठो। निकल, निकल। निकल जे। देखो, मिटाओ। निकल तो निकल। अब का करी? ई कौन है बे? हे! शांत मार के बैठी रहो वहीं। के है ते? के है ते? फूलमती के मनसेधू। तुम यही काम आए हैं? मनसेधू में बैग बैठा है, मेरे कपड़ा मारा निकल। हिले जी, हिले जी। हिला जिन। अगर एको मिनट हिले तो अबे जान निकाल ले तुनन के। अरे। चल, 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 हट। चल इधर। बोल का चाहिए? मैं नहीं चाहिए। बोल केका चाहिए? ये नहीं, जेकरे अंदर बाटी। अरे, ओकर का करबे? बहुत लागत है, इनका लग जा। अरे, ये पति तोर है, ये का ले। नहीं। एकरे साथे से। इनका तो लाइन जा। इतना भी कहीं ना ले जा। छोड़ब ना। छोड़ इतनी बेर से। यार। चल, चल, चल। छोड़, छोड़ दे। छोड़ दे इतनी बेर से। छोड़ दे। छोड़ दे। छोड़ दे। छोड़ दे ना तो जान ले, हमसे खराब तो होए ना। हमसे खराब तो ना होए। पंडित, छोड़ा तो का? छोड़ दे, छोड़ दे। छोड़ दे, छोड़ जल्दी से, छोड़, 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 ना तो जान ले अब जाबे तई। जाबे कि ना जाबे? ना जा। जाबे कि ना जाबे? ना जा। ऐसे ना जा। जाबे दे, जाबे दे तो। जाबे कि ना जाबे? ना जा। आ जा। आओ। लिया जा अपने घर। हो गया इनका सब काट के। हट। अरे, कबे? अभी तक घुसाते ही नहीं आए। यहाँ कहाँ आ गए हम? ले जा इनका नदी किनारे टहरा। ई केहन हो? ई भाग, भाग, भाग। ससुर, अबे तो का सही करे हैं, तोरे चिंता ना आई है। हट, हट। इनका सबे के ले जाए के नदी में छोड़े के पड़े। ना तो का हो? ले जा वहीं रहो का ना, ले जा। समझ में आई है ना? बंद है, हम ना समझ में आवत है तोर सक ना। चला, तोका सब नदी में सरवाई दे, समझ में आ जाए। नदी से आई है, छोट भरे के लड़के के सतावत है। चला। तो हेलो गाइस, कैसे हो आप लोग? गाइस, अगर हमारी वीडियो देखकर आपके चेहरे पर थोड़ी भी हंसी आई हो तो वीडियो को लाइक करो, कमेंट करो और चैनल को सब्सक्राइब करो। और बाबा को लाइक करना ना भूले। बाय। बाय।